बिटिया नाई बोलत ही। बताओ ले हाल, जेठ बैसाख लागी है। देखी तौ, कहूँ छपरवा पे तो नाई जाए के बैठ गई ही, ओकरे कौनो भरोसा नाई है। काम करे के नाता जाई वहाँ खपड़वे पे बैठ जाई। ओका जेठ बैसाख साल के 12 महीना लागे रहत है भतरा काटी के। ओका भतार काटी ताव कुताव नाई मालूम है, खाए लेत ही चार अथरा, अथर के बैठ जात ही। अरे बूढ़ा, ए बूढ़ा, बूढ़ा, जानती नाई, अरे हम खरिहनवा मा गए रहन, जवन धनवा तू बेचे नाई है, बनवारी, बनवारी ला उठाई के मुड़वा पे लाद के लेके जात हैं बेचे खातिर, तोहार धनवा चोराई के। डर के नाता बूढ़ा हम वहाँ से दौड़त दौड़त भागेन है कि कहूँ अगर निकर जइहें बनवारी तो बूढ़ा पकड़ नाई पइहें। हे बूढ़ा जल्दी जाओ, नाही तो तोहार धनवा अब्बे आधा तीहा होई जाई। इतना तू सोच लिहू। अरे बहुरिया, हम तुहसे काव बताई, काव बताई? हमार पतुआ है एक ठू है, तो नकुनन दम किहे है। अब हम काव बताई? मने बताओ, वहाँ खरियाने में रास गोलियावा है, लेकिन ओका जेठ बैसाख सताया है, लिहे दुपहरिया नेवारत ही। अब बताओ, हम काव कइले बा अकेले, कई टेंगरी कइली, कहाँ छाती फाड़ के मर जाई? अरे बूढ़ा, ई सब हम नाई कहत हई कि तू छाती फाड़ के मर जाओ। हम इहे कहत हई कि बनवारी तोहर बोरवा उठाई के लेके जात हई बेचे खातिर। अबही देखेन है, एक्कही बोरा मुड़वा पर लादेन है, दुई बोरा नाई लादिन है, एक्कही बोरवा लादिन है। अगर पहुँच जाबो तो उहो बोरवा छोड़ के धइ लेबू, नाही तो लेके जइहें अब्बे बेच दिहें औने पौने। लेकिन हाँ बूढ़ा, हम्मे ना कुछ कहो कि ललकी कुछ कहि के गई ही, तब हम खरिहनवा में आयन है। अब हम जाइत हन बूढ़ा, जाइत हन। ए भैंसिया भतार काटी, अरे जब धनवा चोराई ले जाई बनवरिया, तब तक का जाबे झोलाई बुतावे रे भतरा काटी बिटियावा? इहे तोर महतरिया सिखाई के पठाइस रहा हमरे घरा। मरियो नाई जात ही बुढ़िया भतार काटी, हरदम टर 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 मुड़वे पे करत ही, कहूँ डोल के नाई जाई कि कहूँ डोल के चली जाए। का हुए हो? हैं? का तू टर टर करत ही मुड़वे पे? तुहे और कहूँ ठिकाना नाई रहत है। खबरदार, आज के बाद हमें बलाई तो यक्को करम तोहार बाकी ना लगाई, नहीं तो हमें बलायू ना। चलो भैया, कम से कम दारू पिए के ठिकाना नाई रहा, आज तो पाई जाबे दारू पिए भरे के। चोरी तो कइन लिहन हन, अब का जान पइहें घर मा महकी निकर गयन है बनिया घरे, तब का वन्हई पता चली। अरे बनवारी, ई का लिहा हौ हो? आय? अरे ललिका भौजी, जनतिउ नाई, मेहररुआ हमार कहिस रहा कि ये ठंडी हमरे बहुत लागत है, नाई है चला जाओ खरियनवा महकी एक बोरा पैया भर लाओ, ठंडिया मा तापे खरती। तो उहे खरियनवा मा गयन रहा पैया भरे ललका भौजी, जाओ तुहू भर लाओ। अरे बड़ी पैया है खरियनवा में, बड़ी पैया है। अरे बनवारी भैया, का तू झूठ बोलत हौ? बूढ़ा के धनवा भर के लइके जात हौ और कहत हौ बड़ी पैया है। अब्बे हम जाइत है बूढ़ा से चुगली खाइत हन। आ, ई कैसे जान गई? अरे बनवारी, ए बनवारी, कहाँ लुकाई गए हो? देख लियो, डर के नाते भाग के लुकाई गए। का भय हो? आय ललका, काहे इतना तू भुआनी हू? जैसे लागत है कि केहू के चोरी वोरी कई के आयु है। अरे जीजी, चोरी नाई कई के आएन है। तोहार सायर के धनवा बनवारी भैया लइके गए, छल्लियावा रहा, बेच लिहिन बोरवा बोरवा उठाई के। और तू यहाँ घरा में बैठ के दुपहरिया नेवारत हियो। हैं? बताओ ले हाल, इहो नाई कि हाँ दुई चार दिन के हो, साल के 12 महीना खर्चा है, और तू घर में दुपहरिया नेवारत हियो, इहो नाई कही कि कम से कम काटा करवाए दीवा का। जियरा जुड़ाई गए, जुड़ाई गए भतारी काटो जियरा, सारा धनवा उठाए के लइके गवा बनवरिया दहिजरी पूत बेच लिहिस, अब तो खुश होई गई। आ का बूढ़ा, तनिक भर अगर जो कहूँ आँख लगाए लेई तहन, तो तू चर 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 करत हियो। ई नाई कहबो कि जबानी में लगाम राखी। हाँ, तब नेवारा, नेवारा दुपहरिया, नेवारा। चोराए तो लई गए, सायर के धनवा। अब का लेबो? भतारी काटो, चर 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 करी तहन। सारा धान भर उठवाए दिहिन, बात ही आवत है। चल, चल के खरिहनवा में देख भतार काटी। का बचा है, का नाई बचा है। केतना लइके गवा उठाई के। अरे, ई धनवा के बोरवा पे किए हुए हो? हाँ? केकरे दीदा में डर नाई है? अरे का हुआई भौजी, हमही हुआई बनवारी। आ जा, जा बनवारी भैया, बूढ़ धस मरे के चाही। मने बताओ, रसिया महकी धनवा लइके जात हो चोराए के बेचे खाती। हाँ? तोहरे यतना नाई बुद्धि है, तोहार बुद्धि चरहा चराई चला गवा है। बताओ ले हाल। अरे बड़की भौजी, मेहररुआ हमरे कहिस रहा, "जाओ खरिहनवा महकी पैरा भर लाओ।" तो पैरा पैया जान के हम तोहार धनवा उठाए के लइके जात रहेन भौजी। देखियो, देख्यो, दुई चुअप काली माई, दुई चुअप दिहारी बाबा, लइके गवा है दहिजरी क पूत, अबहीं चार बोरा बेच के आवा है, पचवा बोरा फिर उठाइसि, ओकरे बाद में कहत है हमार मेहररुआ पठइस रहा, जा पैया पैरा भर लावो। या बूढ़ा, बूढ़ा हो, कुछ नाई, चलो थाने पर, और चल के थाने पर इनके नामे से दरखास्त छोड़ो, और कुछ ना करो। मने बताओ ले हाल, राशि मा की धान लइके जात हैं बेचे खातिर, इतना इनके दीदम डर नाई है। अरे नाही रे मोटकी, लइ जाओ सोटा, ओकरे बाद में अच्छे खूब कूच ले, कूचे के बाद में तब फिर चलो थाने पे दरखास्त छोड़े, नाही तो फिर यही करम करी दहिजरी पुतवा। पैसा चोराए चोराए सबके लइके जात है धरते है, चाउर गोहूँ चोराए चोराए धरते है, तो छूट के चला आई, तो फिर वही करम करे लागे। तो ऐसे बढ़िया है कि पहिले एका अच्छे खूब कूच लियो। अरे नाही हो बूढ़ा माई, जतना तोहरे धनवा क पैसवा मिला है, कुल आपन लइ लियो, लेकिन मारो पीटो ना हम्मे। मेहरारू हमार कहिस रहा, तब हम धान के चोरी करे आयन रहा, नाही तो हम तोहरे खरियाने मा धान के चोरी करे नाई आइत। सरासर गलती हमरे मेहरारू का है। अरे बनवारी, तू ही तो आए रहा कि जाई बड़की जीजी माई की धनवा भरी लाई, त वहमे काहे हमार गलती लगावत हो? अरे जीजी, चाहे जवन किरिया खवाओ, चाहे जवन गंगा ग्वाला उठवाओ, हम एक्को जबान नाई कहेन है कि जा उनके धनवा चोराई के बेच लावो। ई झूठे एक ठो बहाना बनावत है, दारू पिए के नाते ऐसे घर के लाही मसूरी धरे रहन बुआवे खाती, तवन लइके गवा कुल बेच के दारू पी ढारिस। हो तोहरे धाने परका है, आज 5-6 दिन से देखित हम, लइके जात है, बेच बेच लइके आवत है, दारू पियत है। वहमे हमार कौनो गलती नाई है बड़की जीजी। हे बूढ़ा, कौनो गलती नाई है, तनिको भर गलतिया हमार नाई है। हमें तनिको दोष न दियो कि हमरे ऊपरा तनिको इल्जाम लगाई दियो। हाँ रे मोटकनी, ई तो सही कहत ही, सरासर गलती बनवरिये का है। और नाई है यही के जवन सजा दिए क होय, तवन यही के दियो, ओका छोड़ दियो, कुछु ना कहो ओका, बेचारी देखत ही के ससुइया गिरत है, हैं? हे बड़की भौजी, अब की माफ कइ दियो। आज के बाद हम केहू खेते केहू केन पात नाई चोराइबे कि केहू धान गोहूँ केन पात चोराई के बेचे लागी। अब की बार माफ कइ दियो बड़की भौजी, माफ कइ दियो।